अरे, सोझी नहीं होती है। अरे, कानी कौन गरह मिल गए? भैया। भैया। पूछो भैया। ए भैया। भैया। इनके करिहाई को हुक चली गवा, केहू आहे तोरे गौना मा? हाँ, है तो एक जने भाई। उल्टा उल्टा पैदा भा है। है, पलटू नाव है, पलटू। पलटू नाव बा? अरे भैया हो, बताओ जल्दी पतावा उनका। हुआ जायो ना। हाँ भैया। तो पलटुआ, पलटुआ खूब जोर जोर गोहरा ऊंचे सुनात है। बहिर है भैया। हाँ, हमार पटीदार है भाई। जाओ जल्दी, हुईं बाटे। का नाव भैया? पलटू। पलटू। हाँ। अरे दादा हो। पलटू नाव याद रखे रहे। पलटू। चलो। नौना रटे रहो पलटू, भुलायो ना, नहीं तो करिया। भैया है। हाँ। भैया, ए भैया। हाँ। पलटू के घर कौन आए? काहे के भैया मारे इतना जोर? काहे के मारे भैया? कौन पलटू? कहिस पलटुआ? पलटुआ के आए भैया? एक जने भैया। वही न वही, हमार नाव पलटू। पलटू भैया। काहे के दौड़ दौड़ पलटू पलटू कहा? अभिषेक, हाँ। अभिषेक। अभिषेक बच्चन? अभिषेक बच्चन नहीं, अभिषेक तिवारी। अच्छा, इनहीं पलटू भैया। फिर हमें इनहीं करिहाई के हुक चला गा बा। तो है, और टेढ़ करा देबो तू ये कह के। इनहीं करिहाई के हुक चला गा बा। रुको जरा। ठीक है, ठीक है, हुक दूर होइ जाए। भैया, तू ही उल्टा पैदा भा गौना मा? हाँ, हाँ, महीन भा। अच्छा, तब पलटू ना। अरे भैया, गलती, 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 गलती। भैया, गलती होइ गई, अब ना हुई। चला। भैया, सोच करो, गरह काटो हमार। घूमे भैया, घूमी। चुप रहो, चुप रहो। अच्छा भैया, वही बताइन है। हाँ, ना, अभिषेक है, अभिषेक। हियाँ पिरात रही, हियाँ टेढ़ होइगा। पलटू भैया। अभिषेक, अभिषेक। अभिषेक भैया, इनके हमार नियम बाय। ठीक है, लाइन में खड़ा हो। बैठी भैया। हाँ, ऐसे बैठो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौन है रे? खड़ा हुआ। आराम मिला कुछ? रुको भैया, पूछ के बतावत है। आराम मिला कुछ? ये तोहरे हमें कहाँ से आराम मिले रे? दर्द क्या करे है? इनके। तो तुम्हें क्या कहिस यहाँ खड़ा हुआ है का? हम सोचन कुछ पलटू ना बाटे तो उल्टा नियम होए। अरे दैया रे। ये तो बहुत नियम कानून बतावत है। हमार चढ़ी है साहब, हमार। इनके। हाँ। दू जने को ऐसे कह दीन, कहानी का होए बताइन है। चलो। तो हमारे मार दियो फिर अब। मंगर इतवार मारा जात है। हाँ भैया। अब आज ये इनके आगे, ये आगे आइए। अब तू अगले मंगर का आयो। भाग चलो। आओ। ऐसे चली भैया। हाँ, अब का करबो, 8 दिन ऐसे चलो। बोलो पलटू महाराज की जय हो। जय हो, तोहरो तुराइ के बैठे, हमार तो पेलिन रही पहिलन।